अम्मी, तो तू कहे रहू दुइये जने के बनवाई के। अरे तो दुइये जने कहे का, दुइये जने भरे के बनाबा खाना? दुइये जने का? हाँ, अम्मी कहीं दुइ जने के बनवे का, हम दुइये जने के बने, हम तो तू खा लिया। तू बाद में खाए हो, तू अम्मा के पहले दे दे हो, तू खा लेत। आओ। हाँ बाबू। का होता है? कोई बनत वनत है? कौन में करे है? गए बाबू, हम गौनम गए रहे कि नहीं, ताई के काम रहन है, बुलाए रहन है। उहे गए रहे, उन्हीं बातचीत करे गए रहे। अच्छा। का कहे, मतलब, बनवत यहाँ ना अलग? अलग का मतलब है बाबू, अम्मा से हम बहुत चरौरी विनती करे, लेकिन वो तो माने के तैयारे नहीं भई नहीं। तू वह बेवकूफ, तोका एक दांव समझा दिन, दू दांव समझा दिन, का जरूरत है उनसे चरौरी विनती करे के? वो मेहरारू है तरह हइये ना। हम समझा? यहाँ सोचत ही कि एक जगह का रहा है बाबू, का मतलब है हम कहती लड़ाई झगड़ा करे, हमहिन छोट हुई जाती, हमहिन चरौरी विनती कर लेते, हम कहती का दिक्कत है? आज से देखत है, हैं? इतना बड़ा तुहूँ होइ गया, लेकिन तबो हम बर्दाश्त करत चलावत है, हर चीज सोचत समझत चलावत है। बुराई न हो भियान गाँव में यह बुराई होए, लेकिन उ उही पे लाग बा उ। कहाँ ही भगोलवा लग जात है? अम्मी जाती खाना बनावे। एमा खाना ना बने, अपन बर्तन खरीद ले, ओकर बाद बनवा, रखा भगोला। अम्मी, केथम बनाई फिर हम? चाहे केथम बनवा, हम ना जिम्मेदार रही केथम बनवा। तो केथम हम सब बनाऊ खावे का पहले बताओ। का जानी केथम बनाऊ, जा अपन खरीद लिया। अम्मी तू बहुत अत्ते कई देहे यहाँ। केथा कत कई देहे यही? मतलब अलगा दू, इतना इतना गत करू, हम सब कुछ बर्दाश्त कर लिए, अब खाबो ना करी हम। खा, हम खा के ना, अपन मंगा लिया, बर्तन खरीद लिया, ओकर बाद बनवा खा, हम रोकत ना, लेकिन मैं भगोला आई। तो हमार खरीदा जा। तो केथम बनाई खाई बताबू तो? तो का हम बताई? मनोज से मंगा लिया बर्तन। नाही मानी तो का करी, हम कहे चला ठीक है। वाह। जा देखा का वाह होता देखा। है। हम कहा थे बाबू रहने दी है का अम्मा। जा देखा तू, नहीं हम आवत है फिर। रुक जा तुम। जात रहे गैसी बनवे, हुब ना बनवाई दू। अब चूल्हा बनवते हुब ना बनवाई देती चाहे है। बनवा खा, चाहे जिन बनवा खा। तो का करी, हम सब खाई ना। हम का जानी खाबू कि ना खाबू, हमका का पता? अम्मा का आवाज हियाँ होता है, हम कहा पूछा हुई अपनी मेहरिया से का आवाज का आवाज होता है। हियाँ? का होता है, जात रहे गैसी बनवे, गैसी ना बनवाई दी अम्मी। हाँ। अब भगोला लग जाते, हम कहे कुछ हुए डाल दी, खिचड़ी उचड़ी डाल दी, उहो ना भगोला छोड़ लीन। अम्मा, हम कहते दे दे बनौती ना, का दिक्कत क्या है? हम कहा था अलगान है, खरीद न ले आवा। मिलन के अगर इनके ना रहन बने खाओ, पेट पिरात रहन रोज। अरे बियाह वक्त हमरे ना रे देख ले, नौनो लिखा है बियाह हाँ, वक्त। जरूर तो है नौनो लिखा बा। ए मुँह सुना पहले, बहुत होई गए। ई बतावा, मतलब बर्तनवा सब तोहरा या तू ला रहू हूँ? नहीं तू खरीदे रहा है। लेकिन ई सब अम्मा ठीक ना है ना। का ना ठीक है, ज्यादा बोला जिन तू। अरे, हमहू सबके जिए खाए देता है कि बनवे खाए दे। तू ज्यादा म्याऊं म्याऊं बोला थे। फोन करता ही। इतना करत रहे तब भी अम्मी कहत हियाँ कि ना खिया सकत हियाँ। भगोलवा दे दे, हम खिचड़ी उचड़ी डलवा दी अम्मा। आपन बर्तन खरीद ले, ओकर बाद बनवा। चाहे बनवा खा, चाहे नहीं। सुना, ढेर कहानी ना बतावा, जौन प्लाग हुआ, फिर उहे करब, वहीं गौनक चार मनई बटोरब, हाँ। तब आराम से जौन तो तोहे बोलती बंद हो जाए। केथा बटोरबा चार मनई? ये बांटे बरे, अबे तक सोचत रहे बुराई बदनामी तो होई। सब हमहिन बनाए, जब से आए बनौतिन चली आवत ही। अच्छा, हम का करत रहे हैं? का जानी का करत रहे? जो कहीं पैसा दे दे, कहत रहे, "जा अपन खरीद ले।" नहीं, पैसा तू लइके आवत रहू, कमैया हमरे रही ही। हैं? हम कहा तो तेजा लेत रहे कमैया ए अम्मा, ई भगोलो गोलो हमरे बियाहे गया, जौन दहेजवा मिला रहन है, उहे सब तो वाटा यूज होता है। अबहीं देब तो का, तोरे बैग में फूट नाई गवा। अच्छा। इतना जल्दी फूट गए? बाकी फालतू दिमाग जिन खराब करा, बस यह तनी बात यह है, जान ले बहुत बर्दाश्त हो गया है। कैसा दिमाग खराब करता है, तहाँ बहुत दिमाग खराब होता है। हाँ, अलग कह दी, तबो जौन अटे उ करिया। नहीं बने खवाई तो सोचत रहे ना, नहीं, खवाऊ बने खाया ये बनावत खियावत है, जब से आए बा उहे बनवत खियावत क्या है। तो बनवा खा बिना बर्तनवा देंगे हैं। जा खरीद लावा, खरीद के ना, काहे खरीद ली अम्मी? अरे जौन खांची में बर्तनवा रखा है। समझावा इनका। का होए? समझा? कहाँ रखा बा खांची बर्तनवा? बनाए है तो खरीदे है जब से कमाता है। नहीं, तू जब धोवत ही देखी तो खांची बर्तन धोवत रहत ही, का होई बर्तनवा? सब खरीदे से आए बा बर्तनवा, फ्री के ना आए बा एक का। का हो? तू दू जने अम्मी से हमरे जबान लड़ाउबे? हाँ? हम जबान लड़ावत ही? सुना, जबान वो ना लड़ावत है, ये जौन ते उ करती हैं। फालतू टिलो टिलो जिन बोला, समझ गया कि ना तू? भगोला दे बस। के भगोला दी, छोड़ा। फालतू जन है, एक भगोला मारब ना, मुँह पाछे घूम के का जान ले, दिमाग खराब कर मार के देखा, बहुत तू मारत है। अब भाई तोरे बहुत जागर होई के बा। ई सब गलत होत है, अब जान ले बाबू, मरबे। तू ज्यादा जिन बोला फालतू का, बता देत ही। मतलब और सबके बोले ठीक है, हम बोलत ही ज्यादा बोलत ही। हाँ, तो वो का करती यहाँ? मतलब अब आधा बर्तन बटे, सब बर्तन बटे। बटाऊ बर्तन। हाँ। बांट लिहा। हाँ, बटे तो है ये। देखाओ तो कहा। हम ही कहत ही, हमका लड़ाई झगड़ा ना करे के है। हमरे बियाह के जितना बर्तन होए, हमका दे दे, इनके बियाह के अरे केचुए दे दे बनवा खाए बिना, तबो बाबू रहाई दे। का तू? चुप रहना बे, तू के क्यों कर? कुछ ना, जब सब बर्तन निकाल के ले आ। मार मार दे, तू सबे कानून करती है। हाँ, मार मारती है, एक ठो बहेवा आए बा, था भूमि पोर से। हाँ, का को याद ना रहे है? अरे, खूब जानी थे तो का। चाल चलन देख के। तो हाँ, हम खूब जानी थे जितना का जान थे तू हमारे? समझू? नहा दे दे। हाँ, हम लचिया सब बर्तन, जो आधा बर्तन दे। ले पकड़। यही देखा हो, ना बोले कि ऊ आटे। उठा ला दुल्हन सब बर्तन। अब जाओ जिन किचन में नहीं तो। ओह नो! तू लड़की आवा। जा। जा लड़की आवा। जा। बाबू, अब लेकिन ज्यादा होता है। ज्यादा होता है, हम कमौ कइ देब, इहो बता देते हैं। आँखी से हमरे देख ना जाता है ठेल। हाँ, खूब देखा था। ई आँखें ना दिखाता, जौन हमरे सब साथे होता है। बाबू, में इतने बर्तनवा बाटे। और का होई, हम कहत ही। और खा खा रखी है। खाई ले। बेराई ले अपने अपने मन का, बेराई ले। बेराई ले अपने अपने मन के भाई। हाँ, बेराई ले, भाई, केहू चिल्ला नहीं है। बेराओ। भाई, बेराई ले भाई। बेराओ भैये का। ले ले, काट। ये मत इतना बर्तन हो यार। ले ले इतना। जूठ के रखी है। जूठ के धरे यहाँ लग जाए, मार जाए, लग जाए। 12 टाठी तो मिली रही मुझे, खाई हमरे। तीन ठी बची है। सब तोहरा या हम सब ने कराही उराही लिया। हाँ, तो ले जा, कराही जो बा और लोहे वाली कराही ले लिया। ले ले, तो ही लोहे का है। हाँ, तो लोहे वाली दे दिया। दो टाठी बची। जा दे यार, और ला ले, ले जा। 15 टाठी का होई ये? और जो रखे बाटू। कहाँ रखे यहाँ? जौन जूठ के रखी है। तो जा मांग के जांगर होता। रहा दे दुल्हन, समय आए तो एक एक इंच इंच जौन तो सब बंटवा लेब, सब पूरा। देखी था हम देखी कब समय आवत है। चला, लग जा, जा। ले, ले चला। राशन एक तो नहीं। उपवास रहबे तू दिन में। हाँ, तो जा, आपकी काटी लिहू खूब। चल, हम काट लिहू। मैं काटा देबे? चला जा रे, ना जौन फाइट मारब न, मुँह पाछे घूम जाए। एका जान ले, बहुत ज्यादा अकड़ निकट यहाँ, कमाई के एक पैसा ना, दिन भर हरामखोर घूमत रहत है। एक बात बताई, ज्यादा टराइन बेटवा हमरे। वहाँ हम गुहार लगावे जात रहे कि हम आट डावत हाँ, बताए। हाँ, इहे तो सीखे हम माई पूत, और का सीखे? ना, तू मरबे बतावत हा, तू अपने के मारा। हाँ, तो जा तू अपने के सेवा। सेव तो है ये। हाँ। ऐसे देख के तू जरा। हाँ, तू जरत यह, तू जरत यह। बाबू, इनके सब का भा है? इनके सबे कुछ दिखात ना, इनके सबे घमंड होइ गया है और कुछ ना भा है। जा दे बाबू, बोला जिन, सब समझ में आई जाई। रह जा। एक चीज तो एक सुन पहले, हाँ। एक चवन्नी अब ना दे चाहे, ये सब खाए बिना मरत रहे, इनके चितवई के ना आए ना, इनका बता देता ही। रह दे, अपन रसमा धरे रहन, देखा कै दिन खाती। नहीं भाई, करा आज माता एक तरह बोलता है ना, इनके मेहरारू दिखाओ, एक रोटी बनाई न खाई है। देखत रहा, इसे शांति रहा ना। अबे। समझ गऊ ना? हाँ, ठीक। हाँ, तो बस ठीक है। ठीक है। हाँ, जा तू बनवा, चला। चला। आओ, बनाओ। आओ तो। लेके आओ। का जानी का करेला, जाई देखी एक दाई और। इतनी टाइम हो गया भाई, आए ना। एना के लखत बैठी यही। भैया। हाँ माई। आए हम बांध बांध के लखत ही बेटवा। अरे अवैया रहे, फालतू के परेशान भऊ इतनी दूर। हाँ। आवत रहे, हम कहे तनी खाना खाई, तनी आराम कैली। अरे बेटवा लखत हुई, का जानी कुछ हुआ है कि नहीं। नहीं, हम ऊ तैयार रहे यार, नहा धो के एकदम। आवा बेटवा। चला, चला, चला। आ गया भैया। हाँ। यह बार लग जा बेटवा, इतना खाई है तब ताल्लुक। अब भैया वैया हाँ तो सगे हट के लेके जाई हैं। चलो ठीक है। हाँ, इतना लग जाता है बेटवा। अब भैया आवत हैं तो ले जाई हैं, एक आध कुंटल धर आई हैं। मजे के सामान है, वजन है। हाँ, वजन तो होबे कर बेटवा। एक पछवा धइले है। हाँ रे, धरे के धइले। तैं साइकिल के पकड़ा बस ये। अच्छा। बस ये जो पकड़ ले, हम धइ लेते ही। अब कह दे चिंता जिन करिए खाए पिए के पैसा कौड़ी का। ठीक है। हाँ, इतना खाइहैं, तब तालुक हम भैया आवत हैं, पैसा और अनाज और पानी सब पठाई दे। चलो ठीक है। हाँ। जात ही फिर। जा। बाबू, ए बाबू। हाँ। चला खाइ ल्या। जा तू खाइ ल्या, अबहीं न खाब अबे हम। काहे का? अरे अबे हमरे भूख नाहीं है यार, ऐसे ऐसे कच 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 के दिमाग खराब कर देही सा। चला खाइ ल्या, थोड़ के खिचड़िया बनी है। अरे ठीक है, जौन बना है ठीक है, संतोष शांति से जौन मिल जाए उहे ठीक है, समझ गया कि नहीं? बाबू। कि चहिनी लगे भले है। अब हम छुट्टी न करब। नहीं, छुट्टी जिन करब, बराबर काम पे जा। इनका अब एक चवन्नी ना दे क्या है। लेकिन बाबू जानता है, हमका तो ऐसे लागत है। जौन तोहका हम बताए है तबही ना देखत रहे उहे का होत है। अच्छा ई बतावा, मान ला 10 दिन है पगार आवे में, अब पगार आई त का, न पइहे त का होई? देखा उहू बरे नोचिहैं। लड़िए पक्का है, लड़िए। हाँ, तो लड़ाई देना ऐसे। हमरे कमाई पे कौन अधिकार है उनका? अब बा एक ठी बेटवा उनका ना, अपन कमाए, उ कमाए खियावे ना। अबे तक जौन खटिया कर तोरे दिन भर गवतरी मारत रहा, मजाल ना रहा कि एक काम कैले घरे का। अब मजा है लेकिन। हाँ, तो अब तो मजा उबे करे, अब काहे बरे? अब पूरी पगार अब तोहका देब बाबू हम। हम यही के मारा, हम कहे, हम जब वो अपनस कहत यहाँ तय अलग बनाउ खा, तो हम कहे, हम काहे बरे कही कि नहीं, एक कैमरा। हम कहे, बहुत सही बाबा, अब समझ में आए। जा तू खा ले जब तक। ठीक है, जा। हाँ, जा। अब इनका मजा आए, घबरात काहे बाटी? अब इनका समझ में आ जाए, हम का कहे यही। जय राम। बस सब बढ़िया है भैया। आओ बैठा। हाँ, खुश रहा, बैठा। ए दुल्हन। हाँ बाबू। ले, हम बोलावन जात रहे, तू आइन गयो। और भैया ठीक है? हाँ, ठीक है। और का होता है? कुछ नहीं, खाना बने रहे। चला खा ले जा। अब हम खा ले, भैया खा ले ना, जा। खा अब मैं। हाँ। खा के आई हम, उन्हें माई कहिन कि जा सामान दे आवा। हाँ, मुझे हम चौका का। फोन कर तू बता दू का? बताए बाबू का करी हमके, कैसे तो चले? माई के हम कुछ दिन के भेज देते ही, चलत रहे तब तक। अरे तुहू बिना मतलब का बा, हियाँ होई जा सब, उनका बुढ़ापा के परेशान केहू के बा नहीं, उन्हें छटपटान होइए, बिना मतलब का तुहू सबे ना। तो का बा बाबू? कोहड़ौरी ओहड़ौरी है, जोन होए इनमें, सब। अरे, तू बिना मतलब का दुल्हन तू परेशान करे लागो उनका बुढ़ापा का। हम जान रहे बाबू, अम्मी जान रहे ना, हम जान रहे ना देंगे, यही बिना हम माई से बताए, माई कहीं कोनो टेंशन जिन ले, हम भेज देत ही। ले झोरवा ले जा, मनोज खा लियो, पठाई दे जो नाटे उ। आओ बाबू, तू खा लिया, हम पानी लेके खा लेते हैं, पानी पी के पहले लेता बाबू। हाँ, लेके आवत है। भैया ऐसा है कि जनते यहाँ घरे में तू तू मैं मैं भाई। अरे, चार आदमी है, थोड़ फाड़ होते रहे। वही में जो है, तो इनका वो देख ही ना पाती, हमारा हम वो कहे अलग हो जाती है, सबसे बढ़िया। हाँ? मतलब, वही अलग हो गई। अरे, वो जब वो खुदे कह दी ही, बतावा, एक पतोह तू चढ़ाव करबू, एक पतोह उतार करबू, तो इस तरह थोड़ी चले। हैं? आखिर एक थी करत करत सब काम उहे करती है। आ एक जनी यहाँ उनका कुछ न करे देबू। हैं? तो ये तू कहा कि जो नाटे आपन, अब का कही भैया? तो एकर मतलब माई के बताई, माई हमका फिर बताई, सब ले ये दे आवा। अच्छा, सामान वामान बाती ये ना हो सके भैया परेशान कहीं बिना मतलब के जाने। अरे कहबो भाई ना, पैसा कौड़ी के कौनो दिक्कत होए। नहीं, नहीं, कुछ दिक्कत ना, बता दे उनका सब ठीक ठाक है। हाँ, कौनो चीज के दिक्कत ना है ना। अब थोड़ की जनता यहाँ अलग बिलग भय जौन ते थोड़ बहुत तो परेशानी मान ला उबे करत है, लेकिन उतनो कौनो, हाँ, उतनो दिक्कत ना है भैया। एक ना कहीं लइ जा, दे आओ सामानो, कान पूछा है कि ना, ना लग भाई, हाँ, अरे नहीं, रहा ठीक है, सब चलत है। ई का बा? माई भेजिन ही। ओ भैया लइके आए ना। हाँ। जा, तोके भैरव बाबा बुलावत हैं। अच्छा, अच्छा। हम जाते, जा। वही हो गया, हो गया। जय राम। और का हाल है? एकदम बढ़िया है भैया। और? सब बढ़िया है। उबो ना भाई, एक आध दाम घूम जाए। अरे भैया, का कही, ड्यूटी छुट्टी ना मिलती है, जानता है। आओ, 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 बहुत जल्दी। ला पानी पिए। टेबलवा लाए हो तू? रहा दे। टेबलवा कानी कहाँ रहा? आवत। धइ ले हो इहाँ घुसेर के टेबलवा। ए, कुछ चीज दिखाते नहीं रास्ता में। उहे कहा सब जौन कुर्सी में ये सब धइले हैं, कुछ जाए दे, धराई द्या, धराई द्या। जितना अरे उनके, सब बनवा ले हम। जितना उनके हाय हपस बा ना, सब निकल जाए। जाए तो घर झगड़ा में कहूँ सब। का कीन जाए भैया, कौनो चीज के सीमा होत है। और समझा? माई हर कैसे हैं? भले हैं एकदम। भले हैं? उन्हें भेजबे भाई। तू अच्छा, सबे अच्छा। फोन करके उनका बिना मतलब को बताए दे। अरे, का बताई, नहीं, तू कहीं फोन कइ द्या। अरे, हमका बहुत खराब लगता है, लेकिन करबे का करी। और भोजन कर ले खाना खा ले जा भैया। बहुत काम है, जान ले, बहुत काम है। अरे, काम तो है, ये है। अब माई की वजह से हम कौनो तरह चला आई, जाने बुढ़ापा अरे नहीं, भले क्या भैया, भले क्या, कौनो बात नहीं। उधर टाइम ना है। चलो ठीक है भैया, आ गया, चला भले के हा। चला एक आध दिन घूम जाए। हाँ, हाँ, छुट्टी मिले बस आओ, आओ, लिया आए, लिया आए, का दिन घुमा देबे, उन्हों को मनान होई जाए। अब माई देख लेंगे तनी। नहीं, नहीं, ठीक है भैया, ठीक है। चलिए फिर। चला भाई, अब न रुकबे तो का बताई। चल, चल। अच्छा भैया, खुश रहा। जय राम। आया लेकिन? हाँ, हाँ, उहे, उहे, उहे। ठीक, चला जाएंगे बोले। हाँ, ऐसे चला जाओ, अगवा रोडवा पड़े, वो जहाँ महुआ के पेड़वा बा, वहीं से ऐसे घूम जाए भाई। बात ही बाबू, इन्हों सब जानिए रिश्तेदारों का हमका लगा। अब रिश्तेदार का मतलब आप बता दे हुए, मान ला तोरे ससुरारी में सबको पता लाग गए। हमरा ई ना समझ में आवता, अम्मा करी न करती तो इतना बढ़िया चलत रहा नहीं। अरे यार, ओके नाव जिन ले यार, तू ओके नाव जिन ले, ले जा, का आवाज है दे यहाँ, ले जा। हाँ। गोहुआ का? चाउर। चल, ले जा। देखा दिया, अब कितना दिन चले? चावल अब महीने भर चलबे करे, हम कहा हाँ, चलत है ये का? हाँ। एक दिन माई बताए, हम जानत रहे, भेज दिहन, कुछ दिन चले। लेकिन एक चीज कही, नात बात से नहीं कहा के जरूरत ना है। देखे बर्तन एक ताई किचहिन मचाए रही, देत ना रही ही। छोड़ा जाए दे, का मतलब है इनके सबके मोहे लागत बेकार है, जानती है। बेकार है। जौन ना बताई ना खाऊ भी ना मरते ना माई भेज दिन पर। अरे ठीक है जो। अलग ना भैया, चोरी करब शुरू कर दे, हाँ? अरे ना रहा खाए तो मांग लेते, दे दी हम सब यार। किस चोरी? कौन चोरी हो? भूसा में से निकाल के लावत है, हमका बतावत है। तो का भूसा में से दिखाता निकाला? झरिया दे यार, हमहू उतना होशियार रही। का होशियार है? तो का बोलावत है? अम्मा हो, रे अम्मा। का भा है ठीक है, इनका? बुलाओ दे, बुलाओ दे। चाउरा, चाउरा चोरा के बेचा जात है। एका कहाँ निकारे आवत है तू? कहाँ अरे निकारे आवत, हमरे नैहरे से निकारे आवत, हम बोरिया गिन के रखे हैं। हमरे नैहरे से इनके नैहरे से इनके भैया लेके आ रहन, वो लेके आवत है। ये तो ना। चाहे जौन हो, हमका चले बस, हम तोसे सबसे ना मांगब। ये हमारा आटा, चाउरा आटा। चाउरा वैसे जना हाँ, चावल आटे, हम वो कहते चावल आटे, हमरे माई भेजे हैं। हम कहत हई मांग ले तो 10-20 किलो हम दई दी चौरवा, लेकिन ई चोरी जिन कर, भूस निकाल लावत अरे है। यार, चोरिया करता है, हम कहत हई, हैं? जबरदस्ती है इनके साथ। हैं? तू करता है, क्या करता है? जबरदस्ती तू सब बतलाता है, हैं? जबरदस्ती का बतलाता है? इनका लाओ सामान और दिखाओ, जौन आया है हाँ, भाई। सब कुछ भेजे हैं हमरे। हाँ, सब कुछ आया, तोका का पता है? तू न देत जाबे तो का भूखे मर जाब का हम, हैं? कमाही पूरा ले लेत रहू, अबे तना बोलत रहे है, हैं? ज्यादा हमका अकड़े जिन, ठीक है? बहुत आवाज नीचे कई बात कर। हमरे नैहरे से आया है, काहे के अकड़े वाला ले, बात है? देखा, सब कुछ हमरे माई तो हाँ, ये में का हुआ है? ई सब हमरे ससुरारी से आया, देखा पहले। देख ले। देखी त कई दिन इनके माई भेजत ही। चाहे जय दिन भेजी, हम तोसी सबसे ना मांगे बस। लेकिन ई बोरिवा हमरे घर हिन के आ। अरे हम कहा थे बोरिवा, एक तरह बोरिया संसार में बहुत गया है, ठीक है? दरुआ खइहैं अबे सब, दरुआ आओ। तू रहे के चाही जौन हम खाई। खाई। जा रे, चुप रह। हाँ। चलो। हाँ, यहाँ चोरी के इल्जाम लगावत है। ये पहले हम गिन लिया। अगर इस तरह बोरिया रही उथा भूसा ना मिली, तो एका हम लै लेब। कहा था जाके गिन लिया, 15 बोरिया रही ओमा। तो गिन लिहा ना अपन, तोरे कहे एक दाना न छुबे। हाँ, ठीक है, गिन के तब देखत है। अबकिन पता लाग गया, अबकिन महीना कमाई न पाऊ तो। हाँ, अबकी एक महीना कमाई न पाऊ ना, छनछना बहा दे पूरे परिवार। कमा के भंडार देता। हम देखब। हाँ, देखब। हम ही रहबे। यही बिना अलगे भएन, हुआँ से मंगाए मंगाए खात हाँ। हम चाहे जहाँ से मंगा खाई। चला। चला, आवा, चेक करी, तो बतावा। सबका। हाँ, जा चेक कर। उर्दे अरहरी के भाव न समझ में आई है, जाना कुछ ना भए नहीं हम। हाँ, लाई चला, बताई। दूसरों की अपन सामान सब एह में रखा, बताई। जबरदस्ती हाँ। है। लइहें देब अबकी हम। बाबू, ए बाबू, अब की होई है, कहत ही। का भा? जौन सामनवा ला रहे हमरे सार ना। हाँ। अरे प्रताप, अम्मा हमका चोरी के इल्जाम लगा देन, कहन भूसा से निकाल के लइया था, दारू पिए, बेचे लइया था। अब बतावा, अब ए घरे सब पगला गया है का? अब जान ले, अति आ गया ही हम। तो ये डंडवा। रहा दे बाबू, मारा जिन, रहा दे, कहत ही जाए द्या। हमका जौन कहत है, कहा द्या, मारा पीटा जिन। ना हम सब बर्दाश्त कर लेबे। अब है प्रतापो का, उनकी मायू का, ऊ मार मार दे, दिमाग खराब हो जाए। दिक्कत होइए, पता लाग गाँव देश का कहे, पहले ही बतावा। कहे जौन कहे यार। लेकिन इतना ना कहे के चाहिए। कौनो चीज के हद होत है, बोले के ऊ करे क्या? चोरी लगावत यहाँ, हमरे खेत बारी हम काट मार के धरे ही। एक बात ही बतावा, बोरी के पहचान लगावत है का? बोरी एनहे के गेल बिहई रही बोरी, दुनिया में बहुत बोरी है। अरे, उ पशुआहार के बोरी या पशुआहार नहीं खिया आवत है, दुनिया में ना आवत। प्रताप, ओके बड़े ध्यान से कहत ही, ई बोरी हमरे अटे। कहत हा 15 ठीक गिन लेब, अगर कम रहे जान लेब तुहिन चोराए यहाँ। ए, ससुर के नाती कमाए के एक पैसा ना आए, जाए पूछी का? अब आए हमरे ऊपर चुनिए बाद में बाबू, ये कहिए गैन दाग ये न बबुओ से। रहा दे, चला ठीक है, कोनो बात जाए दे, एक बाद में पूछ ले। हाँ, ठीक है। दुलहिन। हाँ, अम्मी। जा खानवा बनाइ ले, बनाइ ले सेवई और पूड़ी, इतना आटा सान के दुई मनई खाना बनाइ ले। तू ही न अम्मी जा बनाइ ले। जा तू बनाइ ले, तो दुइयो मनई बनाइ तो भारी भवा जाब। ठीक है, जाते बनाइ ले। वही गैसिया बनाइ लिया। ठीक है। जा। ए भैया प्रताप, खनवा खा जा। अबे ना। उठा जा खा, सोवत ह तू। नींद लग गई, तनी घाम लागत तुरंत। चला खनवा खाई ले। जा खाई ले खनवा। चला जा। तू खाई ले। जा। अबे हम ना खा, मेरे में भूख ना है ना, हम खाए रहे जन तो लाई वही सबरवा नहाने है तो भूख लगे, खा ले, जा तू खा लिया। अच्छा हाँ, लेकिन तू तो चाहिए से खा ले तू रोटिया, रोटिया तो का करी बहाई? यही है, सिरजक चाहबे करी। मेहनत करके लाई तो। चला तू खाई ले परस दी। जा। जाई खा ली फिर? हाँ, हाँ, जा खा ले जा। बाद में खाब, जब भूख लागे तो मांग ले। हमरे भैंसिया का करे पनिया पियाऊ हूँ? केस तोहरे भैंसिया अम्मी? एम हीरा लगाऊ का बे? काहे ना लगाऊ? जब तक ना बटत है तब तक करब। कुछ ना, एक्को ना बाबू भैंसी वैंसी मा। बटे। अबे तक कबो ना पियावत रहू, आज लेके आवा बाल्टी पानी पियावे। काहे ना करत रहे ही? खूब करत रहू, देखत रहे ही। करत रहे है, अब बंट जाए, ओकरे बाद तू आपन करू, हम आपन करबे। अब वही बांटब, लिहो। कैसे ना? हाँ, यहाँ बाल्टी लेके पानी देखावे के ना हमका हिस्सा मिले। आई हो लग, हम कहती हैं। हम कहते हमरे भैंसी में का करे पानी पियावत यहाँ। तोहरे के रहे कि हमरो रहे, हम पहले कहते बतावा। साथे में हाथ काहे ना करी? दुई भैंस या एक भैंस मा, एक भैंस हम कहते मिले में रहत ना, कबो पियावत रहो, कबो गोबर काढ़त रहो, एक पलरी। काहे ना करत रहे, करत रहे ही, हमहिन करत रहे, दूसर अब क्यों सब ना? चीज आधा आधा होएगा, कराऊ बात, देखा। हाँ। सोचे तो भगोलवा बर्तन ले ली तो भैंसियो ले ले। लेब तो है ये, दुई ठी है, दुई ठी, एक ठी माया, एक ठी तो कुछ ना पाउबे भैंस वैंस। काहे ना पाउबे? सब तोहरे अटे। इनकी जबरदस्ती है बस। तू हमरे भैंसी जिन पियाओ करे बस। ऐसे ना पियई हैं। बहुत सही है, अब ना सही। बाबू, हम कहते हैं, हमरे भैंसिया का करे पनिया पियावत, यहाँ में तो ना पियावत रही, कबो मिलत रही। का भैंसिया लइके आए रहू, उतरी रहू तो? हैं? लइके तो आइन रहे हैं। सब चीज ये में हर जगह दावा ना चले। एक भैंस तो है, एक भैंस हमारे है। हाँ। देखा कि लेबे ही से बहुत हिस्सा लेवे वाला तू बा। आए बाटू बहुत हिस्सा ले, एक कौन देब, हम बेच देब खड़े खड़े। देबे ना कैसन तू? हाँ। तू ज्यादा जबरदस्ती अपन करता है। हाँ, तो बस फालतू हम जान लीन तू। एक कौन देब भाई? यहाँ। चला। अब जो न हो, वो होए। हो जा, आए हो, आए हो, दूध माटा, ये सब खाए हैं। हाँ। और सब कुछ हम सबे करी। मेहनत करी खाई तो। हाँ, तो लिहू हम देब। हम सब ढेला धुनत ही, हम सब मेहनत एक पलई कोई ना डलते हैं। हमार बेटवा पतोह करता, हाँ। हम सबे ना करता ही। सब करता है, देखा था। कहत नहीं कबो ना करत रहू कुछ। नहीं, तू कुछ ना करू, ये करत रहे, वही हाँ, जौन घर में बैठी करती रही। तू आगे जा। तू जे तरह है ना। हम खूब तरह नहीं ना, तू जे तरह है, तोहका सब ये तो मैं जानता हूँ ना कि हम उपाय ना करी तोरे की। का करे चली आऊ? समझे? यहाँ आऊ अपन दबदबा बनावे। हैं? दबदबा बनाई। बाबू, अब खेतवा में आधा ले, बता दे। कुल होए यार। हाँ। इनका हम निकुरन चना न चबवा दीन ते माई के माथ छू लेंगे। मारे हैं, तू कौनो चक्कर में है? कह रहे हैं, रहा पल्ले चला। कह रहे हैं। यह सेवई एक नंबर बनाए रहू आज। तो का हम पागल ही का, YouTube पे देख के बनाई है? तब चीनी में ज्यादा डाल दे रहू, अबे भी मुँह लसियात है। तो का तो कहा बखाने तो बेकार है, ओमे निकलबे टोनी। और अम्मी ना जोन चीनी उनी सब चुरा के रख ले रही हैं, दीदी कुछ दिहे ना रही। दुल्हन, चला खाना निकाल दे, खाई ली। अरे अम्मी, तो तू कहे रहू दुइये जने के बनवाई क्या? अरे तो दुइये जने के का, दुइये जने भरे के बनाबा खाना? दुइये जने का? हाँ अम्मी, कहीं दुइये जने के बनवाई का, हम दुइये जने के बनाए, हम तो तू खा ले। तू बाद में खाए हो, तू अम्मा के पहले दे दे हो, तू खा लेते। दुइये जने के कहे, हाँ, दुइये जने के बनौबू? तो पूछे है तब अम्मी का, तो अम्मी कहीं कि बाद में खाबे। तो हम तो तू खाई लीन गवा, और अम्मी कहीं कि दुइये जने के बनवाई क्या? अरे, ऐस ना कहे दुइये जने के बनाऊ, कहे बनाई लू। अब तो है कहा माने तबो बेकार रही हम। अब तो है आवाज ज्यादा ही ऊंच निकलत गया है। जा दे, अम्मी है, चुप रहो। तू बोला जा, ना। जा, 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 बनाई ले, बनाई ले, अम्मी कबे देर ना होती है, अब ज्यादा बोले ना, हम दोबारा ना जा बनवाए। चार दिन खाना बनवत रही। हाँ। रह जा, हम खाबो ना करब, संझा कहीं खाब। ये खवाई ना, तू सबे खटिया पकड़ ले हम। तू मने खाना बनाई ले, जाके बनाई ले, तो यहाँ सब जने चिल्लाए। अरे अम्मा, ही ऐसा ना बोला, चुप रहा बहुत। चुप रहा कह के। और ज्यादा जा घरे भाग। देखे कैसे इनका जबान चलत गया है। यस ना इनका कह रहे दुइये मने के बनवा। कहत तो बा, कहे रही अम्मी दुइये जने। अरे का बने के बहावे? ये ना जान है तीन जने ही घर में अब। अरे अम्मी, तू ऐसे चलबू, वैसे इस तरह होबे ना करत। सही सही बता दे कि रहनो सोची दुइये जने के बनवाई के। अब तोहरे आगे ना। क्या बताई? जा, जब संझा कहीं बने त खाब इकट्ठा हुए। का खाबू फिर बे? कुछ ना खाब, का खाब? इतना वो दिमाग खराब करे, यहाँ गए रही भैंसी में हिस्सा दिखावे। भैंसी के पानी पियावत यहाँ अब। जना ऊ में हिस्सा मिल जाए। बाबू, हाँ भाई, उनके कहती। वही सब गोड़ता यहाँ। उनका पलरा भारी है, वैसे उन्हें जान थवा तो जान का तोर बाबू के हिस्सो हमार नाई ना का? आहा तो, लेकिन जब देख तैयार हो कैसे ना देंगे? देंगे दौड़तिया होए। उनके बिना तो नहीं सब हीरा मोती भा, हाँ। सीधे ना देंगे, टेढ़े देंगे। लेट तो आइए, का हिस्सो छोड़ देब आपन? क्या बताई अम्मा हो, ई कुचाहिन उचाहिन करे कौनो मतलबे ना आया है। चार मनई के बुलाए ले, जौन करे खो कल परसों में कह डावा। तब हियान बुलाए ले, जा उनका बताए दे, कतो जाइए जिन। होई जावा जाए मजबूत अब हिने से ना, अब यही में होबे झगड़ा लड़ाई करे भरे। हाँ, तो ठीक है, बहुत की सोचत ही। हाँ, तो बताए दे जा उनका। सब बंटिए, पूरा जितना बा, आधा तो माही सो आइए बा। बताई क्या, वो बताओ। जा बतावा, हम ना जाब। बता दी कल ना कि हाँ, जा बताई दे। घर छोड़ के कतो जाइए जिन। रहिए वहीं, बैठा रहिए। देखी तन के हम। बाबू, कल पगार आए। चला, आ गए, बढ़िया है, अब आराम से आपन दुल्हन के जौन कुछ करे, ओका देहे जा, और जौन होए आपन खर्चा बर्चा धरे जा, आपन जमा के जाए। कहा तही? का कहा अब आया रे? अरे तनिक आराम से बतला, लाठी ना चलाया आवत ही। हाँ, तो बतावा का कहा चाहत हा? हम सब झगड़ा लड़ाई ना करे चाहित। तो का हम घेर के आवत ही तोसी लड़े कि तोरे महतारी से? हमसी ना घेर के लड़बे, ना लड़िन पउबे, अम्मा के घेरत है। अच्छा? अम्मा के घेरत हा, पता लाग हमका। हम सब ऐसी अब दूरी बनावे चाहत ही, तुहूँ चार छह मनई बटोर लेहा 10 जने का, हाँ। हम सब कल करब पंचायत। हमका आगे बढ़ाई का है, यही झगड़ा लड़ाई में ना रहाई का है। जनता है, हम सब झगड़ा लड़ाई से एकदम बिल्कुल दूर रही। जात रही, चिउटी एक खिमारी जात अगर ना, तो पूरी रात हाँ, ओके काम कल्याण करत है। नाही, मतलब, बहुत पछतावा होत हमका। अरे! पछतावा होत इनके। तो आपन सबके जेका समझा बोलाए ले है, ई सब the end कराए का। हाँ, तो ठीक है, बहुत खुशी की बात किया है, बहुत बढ़िया बात किया है तू बेटवा। अबहीं हमरे मन के बात किया है, चार जने के बटोर ले, मतलब जौन हम ना करा चाहत रहे गाँव गोहार, उ अब तू तोहार महतारी करब्या। या नहीं सब चाही जौन करा। अच्छा। हम सब तो बिल्कुल भाई झगड़ा लड़ाई से हम तो शुरुए से ना सीखे करे। हम तो करता ही, हम तो करता ही। कै पैसा? रुका, अम्मा के बोलाई। अम्मा जिन भुला, डेरा जिन, मारत ना न तो। नीचे वही तरह नाव लीन अम्मा क तो छोड़ा। हम ऐसी तोहसे ही पूछत है। हाँ। अरे अबे कै रुपया तै कमान हा? बोल, बोल, कै रुपया कमान हा? अब कमाब ना। ठीक है, बहुत सही। चला, यही बहाने कम से कम कमा तू। ठीक है, जा। कल डन रहे, आए? हाँ, हाँ, कल डन है यार। बात जबान एक। ये उहे बात के हा। बाबू, ये का बतिये, हमरे समझ नहीं आवा। अरे, अरे। अरे, जेकरे नाव को उतराई ना रहा, तो कूद के पहले चढ़ लेत है। उहे हाल इनके महतारी पूत के बा, समझा? हम सब ठीक है, बात नाई से जाबे नहीं करित। पुल बन गया, ओकी अब जाए। हाँ, तू जा, पुले पर की जा, नहीं हवाई जहाज की जाए, जा। आप सही काम भा, आप एकदम सही भा, समझा? आगे। अब इनका एकदम सही सही पता लाग जाए। हमका लागत है कुछ दाल में काला है का बाबू? कुछ नहीं, हैं? दाल में काला कुछ ना है ना। ये सबे तरहुत होइ जइहैं। अब भियान पता लागे, इनका दिखा दीन जाए मजा सारी। नहीं, ठीक है, हाँ। बिल्कुल, हमसे भी लड़ंकू है, ऐसा लागत रहा नहीं। बेचारी पतोह हमार बतावा ले। बनवत खवावत। हैं? जब से आए बा, एक चवन्नी काम ये सबे नाय करवइया। आज हमहिन तुहिन सबे खराब अही हो। हम इनकी कैती बोली, न्याय ना बोली। हाँ, वही का हम मारी, तुहिन का मारी, तबे खुश रही। है, जे काम करता, वही मरबो करा, जे कमा के लावता, वही मरबो करता, तो ये खुश रही दोनों तीनों जने। नहीं, नहीं, जाए दे, जाए दे, समझा? बुलाओ, दे जगह बुलाओ। बुला ली। हम तो कब ना बुलाओ बाबू, की बुलाओ क्या? देख ले, का दुई जने बुला लीन जाए यार। नहीं पता लागे, नहीं कहती कि मनई बोलावे, उहे दबाव, दबाव डार, डार, उहे करवावे। आजकल पंचायत जोन न मुँह देखी होती हो, बता देते हैं। हाँ, जरूर एकरे महतारी कुछ चाल होए। जरूर। हाँ, तो एक मारा कुछ ना। हमहू बुलाओ दो चार जने का। बुलाओ, पर बाबू, ना का पता लागे, एक तरफा हो गया, नहीं, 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 वो गलत काम बात नहीं, जाए हो, नहीं। पता लागे कि नहीं गलत है। नहीं, नहीं, ठीक है।